कमरा में तैयार होत रहे, तबे ही खड़ा होई। हम तोहरे कमरा में झांकित ना, तू खुद ही जाके हर बार झांका। नकटीन चली आए हैं, ये झगड़ा करावे। अम्मा? तो भैया तैयार यहाँ नहीं करे। इनके सब एक जाए दे तू, हम तोको खाना पानी देब ना। दुलहिन, ए दुलहिन। का बा अम्मी? इनहू जब देखा तब बुलावत रहती, जाई सुनी इनके का बा। जाई देखी। का बा अम्मी? आए भैया। का भा? ई कहाँ सज बज तैयार है तू? जाते नइहरे। आज जब देखो रो नइहरन जात रहबू। का भा? का भा, कहिए काम नाहीं ना का? काहे ना बा काम? नइहरे ठेका ले लिहे बाटू। ठेका ना ले अम्मा, हमार छेड़ी बच्चा करे वाली है हमरे अम्मी के। अरे ये कहीं बैठबू? नाहीं, खोजड़ी खाए जाते ही। और कुकुरी बियान में वो खोजड़ी खाए ले। ओका तू सबे खा लो। कतौ जाए के नाने, बात सुन ले। का भा अम्मी? इतना का बिगड़ा दिया? छेड़िन बच्चा करे जाते खोजड़िन तो खा। जब देखा तब नइहरे, जब देखा तब नइहरे, ई कौनो मतलब न होए। हम कुकुरे खोजड़ी ना खाब। कुकुरे के ना कहत ही, तो? कुकुरी के कहत ही। अगर छेड़िया लगे ज्यादा खराब बा। ना, हम कुकुरी उकुरी ना खाब। कतौ जाए के ना, एक बात जान ले। हम जाब। आ देखी कैसे जात हूँ, तोड़ दे हाथ गोड़, अपनी मर्जी खोई गए है। अब इतना नीक तैयार भे रहे। अरे तू तैयार ही रहा, करे का बा? जनु देखा, हूँ देखा ना, जौन ले ले लुगरी चल दे। वो कहावत में बाटे, ले लुगरी चल गुजरी। अपने बेटो से एको बार ना पूछी, उन्हीं कहन चला तैयार हुआ। बेटो तो डाई अगर का अम्मी, का बिगड़े दिया? ई का करता है हो? का करते, जात यहाँ इनके जाती छोड़े। एकदम से? ना, एकदम से ना, मतलब, जइहे भाई, लिया चलो भाई। अरे, तोहरे तरह चलबे करे, जब मर्जी कहे तब चल दे, जब मर्जी कहे लिया आवा। तो का बाबा, ढेर दिन बाद जाती हैं। ये सब ना हो, अबे कितना दिन था? अरे, कहाँ रो रो जाती हैं, नैहरन जाती हैं। नैहरन जाती हैं, जब देखा तब नैहरे, जब देखा तब नैहरे। आए कह दो, एक आध कमरा बनवा दे, दे दे एक आध बीघा खेत, वहीं रहत जात जा, हाँ, छोड़ दे। जगह सबका दे देता हाँ की। रोज रोज तैयार रहत है। आ तोसे निक हमार बड़कई पतोहिया बाटे। ओकरा से कोनो काम धंधा करे के नाही, इहे रोज रोज घूमा टहरा, इहे सब करा। ला, बड़कई पतोहिया साथे रहा, हम जात। और रहे हइये। आ चल के काम करत जात जाए। आई अपने बड़कई पतोहिया कह दे, एक घूंट चाय बनाई दे। ये सब मारे यहाँ जीव बिया, यहाँ बस घूमबे करिहे हियाँ हुआँ। मन्नू, ई खेला, दूध पी लेहा, रोटी खा लेहा, ठीक है? हम आ जाबे कल। हाँ, हम कह रहे कि अपने मन्नू खेला ली ना। हाँ, मन्नू कितना अच्छा है। ई खेले है ना, चाची यहाँ, चाचा यहाँ, दादी यहाँ, मन्नू। अरे भैया, ये तो तू तैयार हो बैठी है। का अम्मी? ये तैयार बाटू बहुत। का बताई, जौन अटे हमरे नैहरवा में ना बर्थडे है, वहीं जाते ही हम से मन्नू के खिलावे ला ली जाई के। आए वो तैयार, तू तैयार, कुछ ओजन यहाँ बाटे कि नहीं? हम कहाँ रोज रोज जाई थी, छोटका जब देखा तब तीसरे दिन जाती रहा थी, ओकर तुहू जानती है हम रोज रोज ना जाई। अरे वो तो तैयारी नहीं है, हम कहे देखो जनी होई है। वो तैयारी है? वो तैयारी है, अपने एकदम मर्जी खोई गई। हमका लागत है सुनी उनी ना कि हम नैहरे जाते ही। का जनी बका, तू दू जनी जाना। हमका लागत है वो पक्की इरखा दोखिन यहाँ है। हमका सुने होए ना नैहरे जाती है, तैसी बढ़िया हुआ, पहले से प्लान बनाए लेही, तैयार होई। का जनी वो सुने यहाँ कि तू सुने यहाँ, तैयार तो दोनों जनी यहाँ, केका नीक जानी, केका खराब जानी। अच्छा, का अम्मी बताओ पहले, हम तो रोज रोज जाइत ना हो, तो हमेशा जब देखा तब जात रहा थी, का हम जाए के लौट आई तब चली जाइए ओए? सब दिन घूमे हम, तो घूमा बहुत बाटे, अब तोहरी आदत ये खराब होत बाटे। आदत तो खराब ना, जब जरूरत पड़े हम तो परन गिरे जाई थी। अब जैसे बर्थडे पड़ा है तो जाए पड़बे करे, नैहरे में कुछ पड़े जाए पड़बे करे। देखा नानी के हियाँ कुछ पड़त है, तुहू जात हो कि ना जात हो? अरे कभो साल 6 महीने में जाई थे, तो कतो केहू के बर्थडे बाटे, केहू के छेड़ी बच्चा करे बाटे, केहू के भैंस बच्चा करे बा, एक न एक बहाना पाए रहत ही। के के भैंसिया बच्चा करे पानी बाटे? कहाँ कहते हैं छेड़ी बच्चा करे बा, जाते खिचड़ी खाए। वो उनका बहाना है, तीसरा दिन उनका छेड़ीन बच्चा करे रहा, तब तो 3 दिन भर उनका माई बतावत रही कि बच्चा करे बा। भाई, नहीं के तुम्हें छेड़ी जिया है, हमका लागत गड़रिया होई गए हैं। हमहू लागत है पूरा गड़रिया यहाँ का। ये हमका लागत है जान ना पाए, जतिये दूसर के ना रही। का जानी, इहो ना हो सकत है, हाँ, सही कहा दिया। अच्छा, पहले बतावा साफ साफ, हम जाई कि ना जाई? जौन तू चाहबू उहे होए। जाए तो नहीं। जाए तो बहुत जरूरी है। सब तो जरूरी नहीं है, जब देखा तब का कही तो सब कहाँ तोड़ धोई दे है। तोड़ के थक धोई दे, बता के जा तबो बेजा है। अरे चल तू भैया, का करत यहाँ बैठ के? का मैं चलवइया देखत यहाँ बदरी उदरी घेरे है, गरजत है। तैयार तो रहे है। तू का कहाँ तैयार है? अरे अम्मी, जाते ही, आज इनके बर्थडे है ना, न्योता मिला, तोका न्योता ना दिया है ना केहू? हमका तो पूछे है। फोन है दे रहे हैं, मतलब बियाह शादी तो बाटे ने। अरे देहे रहन तो उसके बाद बनावत है, तो घूमे के मन बा, अपनी मर्जी के एकदम चलता है। अब वो नहीं, एक जने के भेजू चौथे दिन। अब हमका सब एक साल भर में एक दिन जाबे तो बहुत तोका लागत है। जब देखा तब नैहर है, जब देखा तब बहुत ज्यादा बन बटोर ना करे, हम खास खास न्योते, हम बिटिया बहिन बस। अरे गार्जियन को पूछे के रहा, लेकिन चलो ठीक है, तो है सब जो मन का है अपने करत जा, अपनी मर्जी का जा। जाए कि ना, हमका साफ साफ बताओ, हमका ढेर राजनीति ना बताओ। करे जब कबो जाए कुछ ना बना ली, जब जाए लगे तो तोका सब ढेर क्या बात है, नीचे ना चलेगा। और रोज जब देखा तो ससुराल में जाता है, देखा, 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 का का कहबू? काम करे, धंधा करे। ई काल नहीं कहा उनका जौन टिहुरी के बेटौना आई गया। ये वही अबे दांते होते काट ले, कहीं हमरा लड़कन का कटाए दी। जा दे अम्मी, संझा तक आ जा भाई हम। जा, जा, करत जा अपनी मर्जी से, हाँ। चला। अब उहे रिसियाए वाला बात करत। अम्मा, इनका तो बहुत नीक के, मतलब, हमसे तो झगड़ा पुतारी होइ गयो कि रहा दे जाए के, आ इनका सबसे बहुत आराम से। तू तो तीसरा दिन कूदी रहा, तू इनका तो 5-6 महीने हो तो देखाते हैं। तोका बता देते ढेर के हमारे से पटियती ना करा, समझू ना, तोरी ना चौथे दिन ना पहुँच जाए था। तो पहुँचा, देखा तो रोज का कहते हैं, बहाना मार के और चल देते हैं ससुरारी। कै दाँ गा ही जब से बियाह भा, कै दाँ देखे हैं हम ससुरारी हम तो कऊ दाँ देखे, ये कौन सी बहाना जिन करा जानता है, उनके मुँह जिन लागा। कौनो जरूरी है, हम जाते ही तू जा नैहरवा, आगे पीछे चली जा तू। पहले से लाद लिए यहाँ, देख तू ना। तोसे पहले हम तैयार भए। मान ला उनके गदेला है, के बनाए खियाए? करी, हमरे माई के छेड़ी बच्चा करे, का कहती, खोजड़ी खाए जात रहे। खोजड़ी भियान पर हम खाए लू, हम आजत लौट गयो। भियान पर हम? कहे एक घूंट चाय बनाई दे जा। उनका देखा तो वो तैयार, तो उनका देखा तो तू तैयार। और उनके गदेले बा। उनके गदेले बा, काहे कि तीन तीन इनके चलाए तो घर ना चले, ये पटिया इतनी में यही झाड़ में चली गई, तो सीधे बात है। झाड़ में जैसे तो सबे झाड़ में देखा तो वहाँ तैयार है, सुने हो बुका तो चारी बगल की जाता है, वही आटे तो के जाए कि हमका लागत है, हाँ, तब आया। लागत है हम कमरा में तैयार होत रहे, तबे ही खड़ा होई हम तोहरे कमरा में झांकित ना है, तू खुद ही जाके हर बार ये खिड़किया कहीं झांकत ना रहे, और सुने हमका लाग है कि वो ना आता है। इनकी बतावन के कमरा में हम झांक बड़का जैसे करत ही वो जानत ही। ये सब तो कहावत है। ना आत रहे। हाँ, तोका जाए के जरूरत ना है, हम सब आ जाओ, तब जब मन कहा जाओ। आज कहाँ एक जने चला गया, हम चली जाब ऐसे। ना जाए, तू जा, तू ज्यादा हर बुला रहा तू, वो कहीं डांट देती तो नहीं जात कतौ। उ जाबे न करे, इनके लेकिन नशा नैहरे के है। ए भगवान, जा, जा, लेकिन इतना झगड़ा हमसे जिन करत जा, पहले बता। हाँ, तो बीच में कुछ बोले ना मगर, हाँ, हम बोले बता देते। हम आज जात ही, तू आज ना जा। होत है, तो का दू जने का, तू सबे तो अपने मन का हइये है। आहे तो आइए अपने मन के। बोलब, जा, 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 बहुत अपने मन के ही, बिना पूछे जाइत ना है अम्मी से। हाँ, तो जा दे, नहीं कि अम्मा चढ़ाए रहा खोपड़ी पे, एको दिन नहीं गिरइहे। मलकिन पुरखी ने ही एक लोटा पानी ना पूछिए तो का, हम ही सबे काम दे। तोका ज्यादा बोलब उचित ना है ना, तोका बता देते। का उचित ना ना? तू जिनिन बोले बस, तू जा जहाँ जाता हूँ, वहाँ लिए जाते हैं। हाँ, तो तू जा, हम जहाँ मन का जा। हाँ, बस हमरे झार रहे, झार में हमरे झुराई जाएगा तू। बस इहे हो, इहे हो। आ तू खा खा चकरी हो जाती है, का नाही? देखत क्या, यहाँ आके हम सबे जाते थे, तो आज इहे बराबरी करे। छोटे बड़े कोनो अदबे नहीं है। आज नहीं कहा, नक कटिन चली जाए, यहाँ ये झगड़ा करा। अब अम्मा? तो भैया तैयार यहाँ नहीं करे। इनके सबे जाए दे तू, हम तोको खाना पानी देब ना। अब ये तो है नान के गदेलवा रहा है। तब का भा, तू लेहे ना रहबू माँ लड़कवा। का होता है यहाँ? इनके सब एक रोज किचहिनी ना खत्म होता। इनके सबके ये किचहिनी कबो ना खत्म हो। चला तू हमका खाना दे। चल हम तो खाना दे, कामे जान, सबे जान। चला। देख ले, एक गदेला उहो बाटे, रात दिन खटत बाटे, कामे सबत बा। तोहार सब रोज नैहरे, रोज ससुरारी, रोज नैहरे। पहली बात तो अम्मी, उनके सबके विषय में कुछ बोला ना कर, बस सीधी बात। का अम्मा, ये ना खटतेन का? और देखत तो यही, वो कामे से आए, अब तो सबको तैयार है। अरे आजो कामे गाँव, भियाने कामे जइहें, एनहु तो काम करत हन, का कमाए के लौटन तो को चला यार, लौटाऊ क्या ना भाई, संझा कहीं उठो ना, ठीक है क्या? हाँ, फोन जा, जाइए, जाइए, संझा तक आ जा, 6-7 बजे तक। हाँ, समझ आ जाए। जब समझ जाबे ना करब तो आउब का? जाए लागत बिकबो जइहें जरूर, धर्म कहीं।